नवरातन तो आई गए, अभी मूर्तिया ना आए। चल तू ले आए, बिहान से नवरतमवा चालू होत बाटे। ऑर्डरवा देहे हो कि ना आए तू? भूल भूल तो नाई गऊ? अरे जा बहिनी, तुहूँ गजब बात करत हो। तोरे समनवे हम गए रहेन हैं तीनों जनी के लइके, और ऑर्डरवा दइके आएन हैं मूर्तिया के, अब भूल कैसे जाब हो? आज तो चवैया है आने। तो जिज्जी, गाड़ी वाड़ी बुक कइके चल जाए कि वैसे चलबू आने? कैसे आए आखिर मूर्तिया? ओकर लावे तो जाइन के परे ना। अरे बहिनी, 15,000 के मूर्ति बा, फोनवा के रहा उ हैया काटा, कहिस 15,000 से 15 नवो कम न होए। अब काव करबे करी बहिनी, लिए तो परबे करे जब ऑर्डरवा देहे है तो। अब माता रानी हुए काव कइन जाए मुला, जब नून तेल इतना महंगा बिकात बा, कुल चीज साग सब्जी देखत हऊ आसमान भाव होइ गवा, तो मूर्ति हुए, वह मत बहिनी बनावे में मेहनत लागत है जानू। हाँ तो भैया बाबू लोग, एक हफ्ता, एक हफ्ता ना, 15हियन होई गे, 15हियन। तो कनिया उ फोनवा के रहा है कि तार मूर्तिया तैयार होई गे बा, आए के लई जा। जिज्जी हो, हम तो कहत हई मूर्तिया लावे के हुए, तो चला सब जनी तैयार होई जावा जाए और चला चल के मूर्तिया ले आई। और गाड़ी घोड़ा के भरोसे तो रहू न दीदी, ओन्ने हैया काटे जान ला कि सुनबे नाय करते जानू अपने सबके बात। अब बतावा बहिनी, माता जी के मूर्तियो लावे मन के सबके जौन बा छाती फाट जात है जानू। अब्बे डीजे उजे लई जाए के होए तो जौन मेर हाँ हाँ कह देंगे तुरंत। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, जानत है जब ट्रैक्टर वाले से हम गएन कहे तो उ कहिस हैया काटा अबहीं हमका टाइमिये नाय ना, हो जात है हम फलाने के माटी ढोवे, उनके धान ढोउब, ई ढोउब, ऊ ढोउब, 20 मेर के फतूना बतलान है उ। हम कहन रहे द माता रानी हमका इतना जोर जांगर दे हैं, हम बहिनी मूड़े से अपने उठाए लाउब माता जी का, ऐसे हमार जोर जांगर बने रहा है, हम कुल कइ लिए। जानत हू बहिनी, भिनौखा बहिनी 3 बजे क उठी है, भिनौखा है। जानो भूखी पियासी है, कुल टहल वहल कइ लिहन बहिनी, चौका बर्तन कोयर भूसा कुल चीज होइ गवा। अब बस वे माता जी के मूर्ति लाए के स्थापित कइ दी बहिनी, जानो तब जान ला जीव के थोड़ा तसल्ली मिले। अब बहिनी कुल साफ सूफ करहिन के परे। अब माता जी का बैठाउब तो मने कि अब जान ला उनके बहुते व्यवस्था करे के परे, कुल आलर झालर लगावे के परे, कुल चीज के इंतजाम करे के परे, उनके पंडाल वंडाल सजावे के परे। अरे बहिनी जान ला हमरे जीव का बहुते टहाली बा, बहुते। आ तंचो बहिनी के सुनबो नाय करते कि हाँ लावा, अकेले मोटकी करती बा, मरती बा, लावा हमहू तंची हाथ बटाई लेई, जल्दी होइ जाए ना, बिल्कुल न सुनिहैं। जिज्जी हम तो कहत हई चला ना, अब घमवा होइ जाए ना, तो फिर जान ला मुड़वा फाटे लागे। जे ललकी उठी काम कर, दखिनहियो के बलाए ला, और जब बूढ़ो के बलाए लिहो, और सब जनी मिलके कलुओ के बलाए लिहो। कलुओ कहिए से कहत रहा, "बड़की अम्मा हमहू चलब, बड़की अम्मा हमहू चलब माता जी के मूर्ति लावे," तो वहू कह दिहो, और सब जल्दी से तैयार होए होए आवत जात। जाने, और देर ना केहू, बताई देत हई बहिनी। बड़की जिज्जी, अब्बे जे देखे टोला पड़ोसी जौनी राही कहीं पे सब चलत जावे, मनई काव कहे, कहे बतावा, एन्ने मेहररुए पगलाई गए हैं, माता जी के मूर्तिया मुड़वा उठाई के लावत ही भला भई। हाँ जिज्जी, दखिनैया सही कहती बाटे। अब्बे सब हंसे अपने सबका देखि देखि, जौन अपने सब कार्टून बना घूमत है। हंसे तो जौन भतार काटी हंसती हुए, हमका केहू क हंसे के फिकर नाय ना ए बहिनी। सबके बूता बाटे, माता जी का मुड़े पे लाद के लइके आ, हमरे सबके बूता बा, हमरे सबका माता वे काबिल बने हैं माता रानी, कि मैं सब लाद के लइके आवत ही है, जानू। हमें केहू के कहे के और सुने के कौनो डर नाय ना, एका जान ला। अगर केहू मुँहे पे कहे तो ओका जवाब देब, और आड़े उल्टे कहे तो उ कह के अपने कहे अपने सुन ले, जानू कि नाय? हाँ, नहीं तो भल भाई तोहरे सबके, अब तो सब अजीबे अजीब बात सोचत जात हो। ई ना कि माता जी का लई चलत है, कुछ गावत बजावत लई चला जाए, एकदम सूना सराय फालतू फालतू फतून तोहरे सब दिमाग में पाले रहत हो अपने। का बड़की अम्मा, अब तो खूब गरबा होए ना नवरात्रि भर अपने सबके, अब बहुते मजा आए बड़की अम्मा। हम तो रोज गरबा करब पूरी रतिया बड़की अम्मा, 3-3 बजे तक। बहुत जान ला, एक साल से बड़की अम्मा हम सोचत हई कि जल्दी से नवरात्रि आवे, जल्दी से नवरात्रि आवे। अगोरत अगोरत आखिर में आज आई नहीं गए। को बड़की अम्मा, गरबा होए ना? अइया कल्लू बेटवा, काहे ना होए, गरबा तो होबे करे। माता रानी बैठी हैं और साज बाज होए, कुल लाइटिंग साइटिंग सजाई देबे, डीजे उजे आए और तोरे सब खूब बढ़िया गरबा करत जाया पूरी रात, अपन झूमी के माता रानी खुश करत जाया, मगन कई दिया। को बड़की अम्मा, तब तो भंडरवो करबू ना? हाँ हाँ कल्लू बेटवा, कुल करबे, सब माता रानी कृपा हुए। माता रानी वह काबिल करे हैं, उनका हम हर साल बैठाइत है, पूजा पाठ करित है, उनका अपने आत्मा से, अपने हृदय से मानित जानित है, जाने, उनके भंडारा करित है हर साल। ए भैया, हम कुल करबे, तू टेंशन ना ल्या। और तू तो रहबे करबा राजू, नहीं तू काहे परेशान भया, तू तो घर ही कहा, तू कहाँ बहरे खाया? नहीं बड़की अम्मा, हम सोचे एक बार तुमसे पूछ ले, पक्का पोड़ी होई जाए, तब मन में जान ला खुशी होई जाए कि हाँ बड़की अम्मा घरे भंडारा होए। चल ललकी दखिनैया, गाओ एक ठी गाना। माता रानी के सुने सराय ले जात ना निक लागत बहिनी, एक ठी गाय बजाई ले जे तोरे सबन। तो सुन के मुँह में तो जैसे बहिनी जोबे नाई न हो, डोरे ना टूटे तोरे सबके मुँह से तो। अब लड़क होए, तो जोर कड़ाकुरे से कड़ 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 करे लागत जइहें। और जब जहाँ गावे बजावे के बात आए, हुआँ इनके सबके मुँह न खुले, मुँह जैसे सी उठे सुई धागा से। अरे बड़की अम्मा, हमका अब्बे गरियावे को, अब्बे देखा हमारी माई अम्मा के हमका गरियावे से लाख लाख से गारी रही है बड़की अम्मा हमका। अब इनके जान ला गटई फाड़ फाड़ चिल्लइहैं। जानो 2-2 3-3 घंटा तक ऐसे हमका गरियावत रही है बड़की अम्मा। अगर इनका चुप ना करावा तो मतलब कि ये चुप ना होइहैं। अब देख ला, अब इनके सबके बोली नाहीं निकलत बा, गावे के नाम सुन ले, ऐसा लागत है सांप सूंघ ली, सांप। हाँ कल्लू बेटवा, तू एकदम सही कहा था यार, इन्हें हइये हैं वैसे भतरा काटिन दोनों, इन्हें के तो गावे बजावे कुछ अउबे नाहीं करते। हाँ बड़की अम्मा, गावे बजावे भले ना आवे, लेकिन लड़ाई करे बराबर आवत है इनके सबके। अब्बे लड़त कहीं, अब्बे देखा कैसे लड़ाई कूद कूद करत ही। हाँ दहिजरू, रुक जा, अब्बे तू का काटी थे, अब्बे जौन तू पंचायत नाधे है हियाँ राही मा, रुका तू। शेरों सवार मैया गरजत आवै है, घमंडी लोगवा ना नाही पावै दरसनवा हे, घमंडी लोगवा ना। शेरों सवार मैया गरजत आवै है, घमंडी लोगवा ना नाही पावै दरसनवा हे, घमंडी लोगवा ना। शेरों सवार मैया गरजत आवै है, घमंडी लोगवा ना नाही पावै दरसनवा हे, घमंडी लोगवा ना। चला कल्लू बेटवा, जल्दी जल्दी कदम बढ़ाए रहा ना, बस साँझ होइ जाए, तब कैसे पुजवा पठवा कीन जाए। जल्दी चला, मुहूर्तवा ना निकले पावे। हाँ, हाँ, बड़की अम्मा, चल तई, तोरा थोड़ा अपन गोड़वा जल्दी जल्दी बढ़ावत जा, जौन जात बान उठावा। हाँ, नहीं तो।